दया तो हाँ, 1 घंटा जूते नहीं बनत है, जल्दी का करी, वैसे डाल ली, चला चली, का बतावत है? अपना तो पहन ले है, जमा ले है। बारात निकल जे तो जाबे। तो कोटवा जिन पहिना ना, और जमा ले है जाना, तोहरिन बारात जाती है, तोहिन दुल्हा बन गया। पूरा नहीं बन जा, का दिक्कत बा? दुल्हा एकदम लगी है वहाँ जाके। अभिजीत, हाँ। तोरे तारीखो चली कि नहीं वहाँ बरतिया में? अरे यार, चुप रहा यार, तू हमेशा वही वाली बात करता है यार तू। अरे तो अच्छा नहीं लागत यार। का दिक्कत, यह लिया है, चला। हाँ? नहीं यार, हुआँ अच्छा ना लागी जानता। सही नहीं है, ले जाओ हुआँ। सब अच्छा लागी यार, लिया चला हुआँ। अरे तू टेंशन काहे लेता? सीआईडी वाले यहाँ तब हो डराता। नहीं, वो बात तो ठीक है, अच्छा नहीं लागत ना यार, साथे जाए हुआँ। वहीं गोली मारब अगर केहू बीचे में बोल दे। चला, तू तो बात ठीक है, चला फिर देखा जाए यार, बात कर ले भाई। चला यार, दया तो है, जूते नहीं पहनाता है। वो ठीक आटे, लेकिन जुगड़ो उगड़ो कुछ करे है कि नहीं? हाँ यार, जुगाड़ कर ले है, लेकिन हाँ। हुआँ मस्ती ना होए के चाही, बेइज्जती ना कराया कि सीआईडी वाले आए के पी के नौटंकी करे हैं। अरे तू ओसी बेफिकर रहा। यार, नागिन वाला जब चला था गाना तो यार हम भूल जाए कि हम एसीपी यही। कौनो बात नहीं, नागिन वाला हम मना करवा दे। वो चलवाओ ही नहीं, बंद करा दीजिए। चला, चला, जल्दी, चला, जल्दी, कुछ भूलत तो नहीं है, हाँ? नहीं, बंदूकिया ले लिया। हाँ यार, ये सब तो मेन आटे, कब कहाँ कौन रोल निभावे पड़े, कौनो तो दया बैग, बैग ले चलबे, कुछ आया नहीं है माँ? मैं कुछ खंबा मरे यार। ये लटका ले, हम भरा जाए ना। अच्छा, खंबा वाला, चला। चलो, ठीक है, आओ, चलो। का यार अभिजीत, का भवा? अरे रुको तो साहब, देख लेते हैं, का झरबे फूकबे, तब जाके स्टार्ट होई सब कुछ। देख, तेल तो नहीं खतम होई गो बा? नहीं, तेल। रोज रोज के नौटंकी है ससुरी कही के। तो का काहे इतना जलन होत गया? सर्विस करवा देवा करा। हम चलाई था, चलाई तो चलावे तो तुम भी सर्विस करवावा था कम। सर्विस ओपन नहीं करता तो का हो, ये होबे करी। कितना जानी है होगा, दिन रात बैठ के तीन-तीन जने चढ़ाता है, बे भैंसा तो चले। हुआ, हुआ, भागा, भागा, सबसे ज्यादा वजन तोहरा है दया। अब बताओ का वजन आज ताय नहीं है। हम तो उसे ढेर कम है। अच्छा, ढेर के ये ड्रामा जिन करा, एक और करा, जल्दी चला बराती, ठीक है? चला, धक्का लगा के स्टार्ट। जो बुआरे चले का, टाइम से निकल चला, नहीं तो ये कहेंगे सब बेकार आदमी है। तू सभी जिम्मेदारी नहीं समझता। सर, हम करी, हम ही करी। सर, हमका लगा दे, मोबिल नहीं ना। जिम्मेदारी बताओ। अब दया, तू हमसे बहस करता है, तो उसे सीनियर है, तू हमसे बहस कर दे। बहस करा, जब बहस करे वाला काम अरे दया, सुनो तो सही, हमारे मोबिल खत्म हो जाए, सर्विसिंग होबे नहीं करता है हमारा। एका करा चाहिए, स्टार्ट करा, स्टार्ट करा दो। इंजन बैठ जाइए के, मोबिल नहीं बाटे के। दया, तोरे समझ में आवत है, तू करा। अभिजीत, हटा तू यार, समझता नहीं तू सबे कुछ। पकड़ा। लोग दुआरे जाए के है, हुआँ अंधियरे कहीं जाबे। पहले चाबी इधर उधर करा करा, कबू भी गाड़ी स्टार्ट करा। चार दाई एगो मुंह नचौबे ना, तो थोड़ा फर्क पड़ा था। वो बैठ जाइए, मोबिल नहीं बताओ तो चला। सर, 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 हमार बकरी चोरी होई गई। बकरी चोरी होई गई? ई का और कोरावत बकरो रहन, वो चोरी हो गई। कोरावत बकरा? हाँ, और हमरे अम्मी मरी हैं। कभी बकरा चुरावत रहा है? हाँ, कोरावत बकरा रहन है। बकरा कब से कोरावे लाग बे? यार, ई तो बहुत कैंसिल करा। सीन लागत है यार। कैंसिल करा। कैंसिल करा। बारात तो ना कैंसिल होई। हम ना जाई त हमरे अम्मी मरिया है, हमारे यार। ठीक है, तू चल, हम आवत है हम सब। ठीक है सर, मैं जा रहा हूँ। हाँ भाई, बैठा, बैठा तू। चलबे का? जा तू केस हल करा आप। बैठा तू। कहा सबके ये आदत नीक नहीं लागत। अब केस आया है, चला पहले केस संभाला। एक तो यार इतना दिन के बाद बारात करे मिलता है, हम तू निपोरा ले लेता हूँ, कहीं देख लेना तू। ना। हम अकेल का करबे हुआँ जाए के? जोन करे कहे करा जा, कबो एक्स्ट्रा पैसा नहीं देते। ऐसा आया है, अरे यार, डबल दिहाड़ी ले। एक एक क्वार्टर ले ले, हाँ। क्वार्टर नहीं, हमको क्वार्टर हम अपने पैसा खरीद ले, डबल दिहाड़ी ले। चल ठीक है, चल। चलते हैं, चलो, चलो, चलो। बैठा फिर का खड़ी करी? अरे। घरे चलबे, सब सामान वामान लेबे तो चलबे, कैसे चला चलबे? चल बे। बैठ ले, हाँ, दोनों जने, अभी नहीं उतर जाओ, ओका मोड़ा ली बढ़िया से। ए यार, हाँ, सब का नहीं का। हम तो कहा बैठा, बैठा, बैठ, बैठ। हम बैठे कहे तो मोड़ावे, मोड़ावे बैठे कहे तो का पहले लद ले, भैंसा ऐसे लद ले आई, आगे जात क्या है? अरे मुड़ा भाई, हाथ जोड़ के मुड़ा ले भाई दया। हाँ यार। मुश्किल से इतना केस एक ठिया आया है, जल्दी सॉल्व कई के चली बराती। तनी नौटंकी करे यहाँ। चला जाता है, तनी दूर पैदल चल ले। अब बैठा, बैठवाती है, बैठा। स्टार्ट कइ लिया। काम थोड़ी है, स्टार्ट के चक्कर में हमेशा व्यस्त रही, गाड़ी में स्टार्ट हो। रुको, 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 ये अलग है। ये लड़का तो घर आने। हाँ, ये है। कहाँ का लड़का? देखे कहाँ बा? कस लौंडे, तोरे बकरिया हेरानी है? हाँ साहेब, हमरे बकरिया और बोकरवा हेरान है। अच्छा, कहाँ से हेरान है? साहेब, यहीं हमार बोकरवा और बकरिया चुरत रहा है। चुरत रहन? नहीं साहेब, हमार जवनिया लड़खड़ा गया था, कब कहा थी चरत रहन हमार बकरिया और बोकरवा यहीं। सर, वो होपलेस हो गया है लौंडा ना, थोड़ा सा। तू कहाँ गए रहा? साहेब, हम मूते गए रहे हैं। बावनी मुँह। अच्छा। देखा दया, कुछ मिला था? तोहार ये आदत नीक नहीं लागत अभिजीत, जब देखा जब मोबाइल में तू लगा रहा था। अरे सॉरी सर, सर, थोड़ा सा मैसेज आ रहा है सर, थोड़ा सा वही मैसेज देखत रहे। मैसेज नहीं, जब काम की बात हो लागत तो तू एमो में ध्यान रहा। ठीक है सर, सर। ये मिला है। ओहो, ई घास हम कतौ देखे अही। यार दया, याद नहीं आवत है। हाँ, याद आ गया। ई घास याद आ गया, जब बिगवा खूब निकलत रहन दुर्री के नारी। हाँ, हाँ। रिसर्च करे गए रहे। अच्छा। हुआँ ई घास एक कमरा बना रहन, हुआँ ओकरे आरी बगल ई घास बहुत रही। एके मतलब वही कि लौंडा आटे चोरी करता है बोकरी। हाँ। सही कहता। तो चला नहीं फिर सार ट्रांसफर कइ दे ओका, बेच बाच दे, नहीं काट कूट खाए के, कोनो भरोसा नहीं है सारे के। हाँ। ठीक है, तू टेंशन न लेहा, हम सबे हेर लेबे। ठीक है, सर, मिल तो जाए ना। हाँ, हाँ, मिल जाए, तसल्ली रहा। अरे दिक्कत जिन ला, हमरे साहेब केस सीआईडी तक आ गया तो मिल जाए तो का, टेंशन जिन ला। चला, चला जल्दी। यार, एक तो बराती दिन यार, तू ये केस सॉल्व करवावत है यार, हमारा ये मूड खराब होता है। यार, नौकरी त नौकरी होता है, ई आदत नहीं नीक लागत। एक जने अलगे, एक जने मोबाइल में जुटा रही है, एक जने बराती कहल बुलानी है। चला। जौन बराती के मजा देता है ना, तो कि का बताई हम तुमका। दया, ये घर अटे। सोनी टुटावा? हाँ, एक ठाई मिल सकत है वो आदमी, बकरी चोर। जगह यही है सर? हाँ। काम करा, अबे जल्दी से, टाइम है अबे अपने पास, बाराती पहुँच चला जाए। पहले चला एक देख लिया, चारों तरफ से फैल जा। चार जने कहाँ है सर? तीने जने तो ही, चारों से कहाँ फैल जाएगा? अरे एडजस्ट कर ले यार, अरे सर, काम चोर है ना, जानते हैं। चलो। उन्होंने मना न करा, तोहरे सबके जाति हमका फेमस होए का है, ठीक है? फेमस तो हम तोका करब। कहाँ राजू, कहाँ? बकरी चोर। सीआईडी कैसे पता लगे के बता दी? काहे बकरी चोरी करत है? बकरी चोरा के हमको फेमस होए का, दाऊद इब्राहिम बने का है। बकरी चोरी के फेमस होत है यार? पूरे प्रतापगढ़ में एक बकरी न रही है, जब पूरा बकरी पूरे प्रतापगढ़ में चोरी हुई है हर जगह बकरी, ओकरे बाद तबे फिर हमारे नाम रोशन हुए, बकरी चोर। अरे कुछ औरो काम कर सकत है। कौन धंधा है? दे, अपने तरीका समझावत है का? प्रतापगढ़ में बहुत बकरी है, उहे चोरा के हम फेमस हो गए, तो और सब कुछ चोरबे तो फेमस ना हो पाबे। एमू देखा, समझा हाँ, दे। बतावा। बकरी चराए फेमस हो गया। हम हियाँ कैसे सोवत रहे? कहाँ चले? बैठा, बैठा। हम ये कैसे सोच रहे, ई बोकड़िया फलाने के यार, दया करी, तोका इतना तेज ना मारा करा, अब एके फिर दिमाग फिर गवा, ऐसे फिर मार वो मूड खराब करत है, अगर मजे से मारी तो कहबे सुना, सुना, सुना। भाई, भाई। सुना, बराते जाता का? तू चल रहा था। तोका तो बराते ससुरारी अपने लिया चलबो वैसे नहीं। चला फिर, चला, चला। एका लाई चला गया, वहीं बंद करा। लाई चला सारे। और अभिजीतवा कहाँ भाग गवा? अरे लगा हुआ है तार के फोन पे, हेलो हाय करत है कि तो वैसो काम चोर है साहब। एका सारे कई बार समझाए कि काम के वक्त फोन ना करा कर। ऐसे का करता सारे तो यार। एका लाई चला, लाई चला, एका लैब में कुछ एका चेकिंग करा जाए। खाए वो मिले हो बरतिया में? एका सारे का ना जेल में डाल दे, वही फेमस होए बकायदे। हाँ। खाए वो मिले बरतिया में कि नहीं? हाँ, खूब, खूब। तार दे होता है कि नहीं? ऐसे जानता है कि आवारा ही घूमता है। तार दे होता है कि नहीं? हाँ, हाँ, चल, चल, हम होगा जिस ले। हाँ, चल, चल।